बतावा, पटीदारे के लौंडा पढ़त है, एक जने हमरे कानी कहाँ टहरत है, भाई मिले तो उनका हम बताई थे आज। ला बेटवा, ला, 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 ला। होलिका। हाँ, ला बेटवा। ला, ला। ला बेटवा, ला। हाँ, ला। ला, ला, ला बेटवा, ला। ला, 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 बाबू। का हो पटीदार? हाँ भैया, का बा? ई हमरे लौंडवा तू टिलेठी ढोवावत हा? अरे तो का बा भैया, साल भरे क होलिका आटे, त्योहार आटे यार भैया। अरे यार, आपन लौंडा थुआ बैठा के पढ़ावत हा, ओका सेवत हा, और जो ना हमरे लौंडा ला टिलेठी ढोवावत हा, लकड़ी ढोवावत हा, ई कौनो बात ही आटे? अरे भैया, ओके हाई स्कूल के पेपर चलता है भैया। हाई स्कूल के पेपर चलता है, इनके पेपर ना चलता है, हैं? एके कमी है सारे के। ई पटीदार के टाइम बहुत चलत है, समझता है? तुम्हें साले बर्बाद कर देंगे। इनका क्या बात है? समझ, भाग यहाँ से, भाग। ए, 4 साल फेल भा है, अब की पंचवर्षीय है, लइ जा, खूब तीर मराओ, लइ जा, तू जा। तू तो चाहता है अब की फिर फेल हो जाए ना? लइ जा, पूरे गाँव के लौंडा के लाज धोवावत हा, अपन लौंडा हुआ जो गए, बतावत हा, बड़ी पटीदार भा तू। लइ जा, देख ले बच्ची।